देखा दादा, हम सौदा एकदम खरखर रखी थी और पक्की बात करी थी। बड़कनी 200 ले ले और छोटकनी 150। का? तू हियाँ 200 रुपया और 150 रुपया में कोनो खरीदे आई हू? हाँ? हेलो, हाँ दीदी, और भले है? हाँ, हमहू भले ही। और बेटा, बर्थडे उड्डे मनावत हिया कि नाय? काहे के? अरे दीदी, तू पैसे से टेंशन पता नहीं काहे ले दिया है। तोहरे जीजा आज सुबेरे सुबेरे गा हाँ ईंटा गारा करे। हाँ, वो शाम के अइहें पैसा लेके, हम दो जने अउबे शाम के पैसा वैसा लेके पूरा। हाँ, अब बेटो बर्थडे मनावे के है तो का, और केक वेक शाम के हमसे खरीद के लउबे, ठीक है? हाँ, पूरा गाँव भरे में सहेज दू, जेकर जेकर सहेजत रहो जैसे जैसे, ठीक है? हाँ, पूरा धूमधाम से मनावे के है बेटो के बर्थडे, जैसे मनावत रहो पहले। हाँ, ठीक है, समो तक अउबे हमहू से। चला ठीक है दीदी, फिर रखी है। हाँ, ढेर काम उम करे के है, काम उम कर ले, शाम तक आवे के है ना। ठीक है, रख दे। अब चली जल्दी से काम उम कर ले, संझा जना आवे, लिया तुरंते चली चली। कहो, केस तो वही चला आया? का करी? ए, केस का करी? कमवा करे का भा? कमवा करे, मिस्त्री पीछे मार देस, काम कैंसिल होई गयो। हैं? कैसे मिस्त्री पीछे मार दे? अरे, वो तो हम ना समझ पाए, पता नहीं कैसे मार दे। हम कहे, कहो, मिस्त्री कैसे तोरे पीछे मार दे? कहत है, "अरे राजू, का बताई, सबेरवा उठे, मेहरारू मुड़ पिरियात रहा, मेहरारू कहे रहे, हमार मुड़वा दबाए दे।" ओकर मुड़वा दबावत रहेन, और हम बिछी रहे, बिछी मार दे। अरे, उनका मेहरारू मुड़े में बिछी दिया है, हाँ? अब वही हमहू बड़ा ताजुब माने, सब मेहरारू मुड़े में जुआ रहा, देखी तोरे मुड़े में बा, और उनके मेहरारू मुड़े में बिछी कैसे रही है? उनका आज वही मुड़ में जुआ रहन का? और का आज वही बिछी में मरवावे रहन ही? अरे, जब का करी, उनका राज मुड़ पिरियाई लगे तो मुड़ उनका मीजे लगे, बिछी मार दे, तुम्हें न बताओ हमार कौन गलती है, जब काम कैंसिल होई है। बताओ, पैसा कौड़ी कहाँ से आए? हम अपने दीदी बेटो के बर्थडे माने ही, पैसे वैसे लेके हुए हम ही केक को। का? कहाँ से करब अब ओका हम? कब के तई? दीदी के बेटो के बर्थडे है, केक वेक ले जाके माने ही, उनके पास पैसा ना रहनी। अरे मोरे राम, मतलब आपन घर तो संभरता ही नहीं है, तू बहनिया और थामे हुआ। अरे तो का करी, उनके पैसा ना रहन, हम सोचे गा हा कमा के लउबे करबा। नहीं, उनके ना रहा, तो तू यारी थामे हो, चला ठीक है दीदी, तू मनावा, हम बाटी हैं, तोरे बा करू की रखे हुए इस समय, बतावा। अच्छा, सब बात छोड़ा, बर्थडे उड्डे बात छोड़ा, ठीक है? अरे, ऐसे कहीं छोड़ा, तू बताओ, जो घर दुआरे में रहा है, तू उठा उठा ले जा, बहनिया वाले भाई, बहनिया और थामा, बहनी बेटो बर्थडे मनाओ, ई सब कौन आता है यहाँ? अब हम कहा थे बर्थडे उड्डे छोड़ा, बताओ कहीं, कब तक ऐसे चले? अरे, कब तक का चले? जब अब तू जो कुछ पैसे कौड़ी उठा नहीं रे, तो बहनिया उरे था, ये कब तक चले भाई ये? अब हम जोर कमाए धमाए जाए, वैसे काम धाम वैसे ना चलता है, ईटा गारन करता ही। तब अब मिस्त्री कतो बीसी मार दे, कतो ट्रैक्टर चढ़ाए दे, कतो भैंस लाते मार दे। भाई, दूसरे काम कब तक करबा? कब तक दूसरे के जाए जाए काम करबा? कौनो अपन धंधा बिजनेस शुरू करा। तो का करी बतावा, कौन धंधा बिजनेस करी? अंडा बेची, फुल्की बेची? अरे अंडा फुल्की ना बेचे कहा था। चाउमीन बेची हम तब? अरे पढ़े लिखे है, कुछ दिमाग उमाग लगावा, नहीं तो ये दूसरे दूसरे घरे छुछुआवा तू। केहू कहे हमार लैट्रिन गड्ढा खोद दे, लैट्रिन गड्ढा खोदे चला जाबा, केहू कहे हमार नाली साफ कर दे, नाली साफ करे चला जाबा। तो ये कोलिए छिटिए ये काम करा तू। अरे तो अब का करी बतावा, जब पढ़े लिखे ना ही नौकरी, वो पढ़े लिखे ही नौकरी सौकरी ना ही पाए, तो मैं हमार कौन गलती बतावा? तब का घर चलावे खातिर कुछ न कुछ करे के पड़बे करे ना। अरे कम से कम इतना पढ़े लिखे है, कुछ दिमाग लगावा, कौनो अपन धंधा बिजनेस खोले के। अरे धंधा बिजनेस सब का खेत बारी पे आया था ना भाई, कोयरान करी, तब वो लील गाय के मारा ना बचे पाए कुछ। अरे कोयरान करे ना कहा भाई तो का। तब का करी बतावा, और का कही सकित बतावा तू। हमरे पास एक बिजनेस वाला आइडिया है। कौन आइडिया? बताई। बतावा कौन आइडिया है, बतावा। सबसे ठीक है तबेला खोल ला। तबेला? हाँ। भैंसिया जोनो खूब ढेर रहा थे। हाँ, तबेला खोल ला, भैंस खरीद ला दू चार ठी। अच्छा, मतलब अब सब कुछ छोड़ छाड़ के चली, भैंस खरीदी, भैंसी गोबर बहाई, गोबर पाथी, ये कोयर वाली, ये सब करी, घास कोयर, ये सब करवाई अब हम। अरे तू सब एक सब जिन करे, हाँ। तू दूध ले जाए, डेयरी ले जाए, डेयरी से लेके आए, बस ये करे, और सब काम करा था। अरे, ओमे ढेर पैसा है, तो करे लगबे तब समझ में आए। तबेलो में ढेर पैसा है? और का? सही में? सही कहा भाई। लेकिन इतना कमो कैसे होई, कोई बतावा, अगर पाँच पाँच छह छह भैंस रहे, कितना कोई बाला हम कितना का करबे, बड़ा नरक हो गया। हमसे इतना सब, ये सब कुछ ना होई, बता देते हैं। अरे कुछ तू करबा, कुछ हम करब, बराबर करब, सही रहे ना। अच्छा। हाँ, ढेर काम बढ़ जाए, दू जने करब तो। तब अपने देखो गोरगो ना आई है। चला घर, चला खरीदे चली ना। चली खरीदे? हाँ। पैसे से रखे हो? हाँ, पैसो तो रखे हैं, जो इतना दिन कमा कमा खतवा में रखे हैं, का करबा ओकर? अरे, खतवा में रखे, कितना भी दे रखे, चले ओकर भैंस खरीद ले, और ये भी दे रखे, जैसे ने काम धंधा, ये समय चलता नहीं, जनता ही हो तू ना, तो कतौ जात है, तो वहीं लौटा उठाता, वहीं लौटा उठाता है, काम धंधा जब डाउन चलता है, तो जौन बैठे बैठे खर्चो हो, तो सब कहाँ चले, यही तो ओकर बचा के रखे बाटी हम। अरे, उहे पैसो निकाल के लावा, चला एक आध भैंस खरीदबे। तो एक ही भैंसी भरे पैसो आए, तो तबेला, एक भैंसी तबेला घुस जाए। अरे, एक भैंसी भरे तोहार पैसवा ही है। हाँ, हाँ। और एक भैंसी भरे हमार गहनो जरूर रखा है। अच्छा, हाँ, ले। बेच बाच के चला, दुइ भैंस खरीदी, कोरावा तू हो। हाँ। जब वो बच्चा उच्चा दे, हाँ। आ एक टाइम में दूध तू ले जाए डेयरी पे, हाँ। और एक टाइम में दूध हम माठा मार के घिउ को ले आऊ। और वही घिउ मतलब बेच के, हाँ। वो पैसा का अपन गहना बनवाऊ, हाँ। और तू जब डेयरी दूध ले जाया, हाँ। वो पैसा अपन खाता में जमा करे। हाँ, अब वही के तो बड़ा बढ़िया दिमाग लगाए। अच्छा, अब एक काम करा। हाँ। तू फट से चला, अपन गहना निकारा, हाँ। और ले चल के बेचा, और हम चली बैंक में अपन पैसा निकलवाए। ओकर बाद यही लागे, आज वही भैंस लेके आवा जाई। आवा चला, यही लागते चला। हाँ, चला, चला। आवा। हाँ? ई बतावा। हाँ? तोरे खाता में कितना पैसा रहन? खतवा में? हाँ। हमरे खाता में 250 रुपये रही। हाँ? और तोहर गहनवा कितना बिका ना? हमार गहनवा 200 रुपये बिका। तो मतलब कै रुपये भाई को? अरे, 250, 200, 450 रुपये। 450। एक बात बताओ। हाँ? ई 450 में दो भैंस आई जाए कि नहीं आई जाए? अरे, आराम से आ जाए, तू काहे टेंशन लेता, हम तो बाटी। 450 में आई जाए दो भैंस ना? हाँ, हाँ, चला, हम बाटी, टेंशन नहीं ला, खरीद लेबे। ठीक, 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 ठीक। ए, हाँ? तू भैंस ये देखा। हाँ, मैंने नहीं है, ये है भाई। देखा, देख, देख, अगर बढ़िया खरीद लिए तो। हाँ, ठीक, दिखा दिए। आओ तो, आओ, देख लगे, देख ला। देखा, देखा। हाँ भाई, ये ठीक दिखा था, कोरावत है ने? आओ, वाली दिखाओ कहीं। हाँ, वो तो आओ हमें क्या? मरघई तो ना हो? ना है, मरघई ना हो। मरघई तो ना हो ये? हाँ। भाई, बढ़िया है, एक काम करा। हाँ। कहाँ गए? हाँ? हमरे चप्पलवा में होना कमाई का? तबै हम कहीं सरवा काहे हमारी गोड़वा ठोकरा था। भर ले रट के नाहीं पंचर हो जा रहा है। अरे सरवा, ये कौन है जौन हमरे भैंसिया का का करने है? अब वो एक मेहरारू है, लागत है चोर है। अगर कुछ हमरे भैंसी करें तो मारो सारे कपड़ों फाड़ दिए, मार दे सारे कपड़ों फाड़ दिए कि तो बताओ तो चोर है काऊ है? हाँ? अरे, अरे, दादा, भाई खरीदे आए हैं। तो चोर ना हो, ज्यादा चोर ना हो भाई। तब का करी सारे बिल्ली पूछी टाचे हमरे सारे तुम झाँके, हाँ? अरे दादा, ए भैंसी ले गया, वो भैंसी देखत रहे। अरे बिना हमसे पूछे टाचे तू कैसे हमरे सारे मिला, हाँ? अब वो भैंस के छुअत छावत है, हाँ? इसके करा था, इस चोरे करा था, सही सही बताओ, नहीं मारो खपड़ो ही फाड़ गए। अरे दादा, दादा, मारा दिन दादा, मारा दिन। भाई, भाई, हमसे भैंसे खरीदे आए बाटे, चोर ना होई, चोरावे ना आए बाटे। अच्छा। ऐसा बताओ, भैंसी बेचत आप हम दोनों? हाँ, हाँ, बेचत है। हाँ, तो कितने में देत हा तू? हाँ? कितने में देत हा? हाँ, बड़के 75, हाँ। और ओकर 45 छोटे। अरे बाप रे। का भाव लगाया दादा? का भाव लगाया? हाँ। जना हियाँ आलू है, का भाव लगाया? अरे तोका सबको मजाक लागत है, भैंस के रेट आसमान छुअत है। अच्छा दादा, सब बात छोड़ा, ले दे वाली बात करा, कितने में देबा? हाँ, हाँ। अरे जब इतना रेरकट है तो छोटकन के 70 दे दे, बड़कन के 40। का? अरे राजू, अपने क्या कि छोटकन के 45, बड़कन के 75, भाई कहाँ तक छोटकन के 70 ऊपर चलती होगी? अरे सुना पहले, हाँ। बड़कने के जिए ज्यादा है ने, हाँ। आ छोटकने कम है। अच्छा। अबे छोटकने लौट गया। देखा दादा, जितना आप कहत हैं ना, उतना हम दे नहीं पाऊंगा। आ तब कितना देबा बतावा? देखा दादा, हम सौदा एकदम खरखर रखी थी और पक्की बात करी थी। बड़कनी 200 ले ले और छोटकनी 150। तो का? तू हियाँ 200 रुपया और 150 रुपया में कोनो खरीदे आई हूँ? हाँ? 40, 45, 50 रुपये लीटर दूध बिचाता है, आ तू 150-200 रुपये के हमार भैंसी ले जावा हो? आ हट के चली जाओ, ना हट मार दे, बताई दे। जा जल्दी, ना हट मार दे, खपड़े फाड़ जाए। अबे सुनत ना आई हो, यही कानून डाल खूंटी निकाल ले, बताई दे सही। अरे तो चला जा। मारे तो दे दादा। मार दे, काट के भाग गया किसे। परे ना तब? नाही, ना परे। चला, नहीं। एक ही जाई दे। ना देब, एक तो काटे, हट के चला जा। अच्छा, 400 लाई ले। ना देब। 400 पर ना पर। 4000 देबा तबो न देब। अरे बड़कई दे दे बस। बड़कई? हाँ। आवा दे दी, आवा, आवा, आवा दे क्या? नहीं, नहीं, जा तो। आई हन मरचा खरीदे। बतावा, 4 रुपये में भैंसे ना देता। हाँ, देखत तो हाँ। हमरे दादा जब जियत रहेन ना, हाँ। वो कहे रहेन कि हम 50-50 रुपये भैंस खरीदत रहे। हाँ। आज जमाना में हमने 400 दे खेत है, 400 ना दे खाली है, बतावा। देखत तो हाँ। रखे ना है अपन। और का? बहुत भैंस मिली है 100-150 रुपये में। तो सोचा था भैंसन मिली है। हाँ। 400 रुपया आई, 100-100 रुपये खरीदे, 450 रुपया आई ने। हाँ, हाँ। अरे, 450 रुपये भैंस खरीद भाई, हम टेंशन जिन ला। हाँ, चला, इनके भरोसे ना रहा, चला। 100 रुपये के खरीदे चार ठे, हाँ। 50 रुपये के पड़िए खरीदे। हाँ, साढ़े चार भैंस खरीदे, टेंशन जिन ला। आवा, तबेला ठोक रहा।